ले बहिनी, बांध दे, राखी बांध दे। अच्छा। अरे भैया, राखी बांधित रहि जाव, काहे मारे एतना हलबुलान है? अरे भैया, ऊ कहा ना कि पछले साल त जौन है कि एक ठे बकरी दइ के निपाटि दिया रहे, त अब की सोचित कि गरु गरु कुछ त धरिन होइहै दिए खातिर। लाई जलेबी, गरु गरु दिए खातिर नियते बैठाए हैं, ना कहूँ के जुरे जुराए तो राखी नहीं बंधती, गरु गरु पहिले करार किहे लेती। अरे तू चुप्पे रहा पतोहिया, आज हमरे बिटिया का दिन आए, मांगइ दे, आखिर तहूँ तो अपने नैहरे मांगत होइहै। ए बूढ़ा, हम नहीं मांगे, जौन श्रद्धा से जको दइ दियात है, वह हम लइ लेइत है, मांगी जांची तो नहीं इतना। अरे बांध दे बहिनी, जौन है कि आसो नहीं ना, लेकिन अगले साल तोहिका हम जरूर दियाब कुछ न कुछ। ए भैया, तुम तो हरदम यही तना टरकावा करता, आसो नहीं ना, आसो नहीं। दिया तो कही है, वही 100-150 रुपल्ली वाली साड़ी पकड़ाई दिया था। अच्छा ठीक है, तो का लिया है, चल तोहिका अब की हम देवाइन दई। हाँ, हाँ, बताई तो भैया, पहिले राखी तो बांध दई, फिर बताई। हमारी बिटिया, आज के दिन तो बिचारी का मौका मिला था मांगे का।